भइया, आज तनिक भर शांति है, काहे से कि मोटकी वहन आई बाय और ना सुखवे बाय। लेकिन कलुआ कान कहाँ रहि के कहिस, "चलो बड़के बप्पा ही पेड़वा के तरा बैठो, हम आइत बाटी।" काहे से कि सुखे से ओका बदला लेवे क है। अब ओका समझाइत है, कहित है, "जाए दे, जौन बात खतम होइ गए, खतम होइ गए।" लेकिन उ ससुरवा मानत नाई है, कहत है, "नाई बड़के बप्पा, बदला तो लियब उनसे, नाई बदला लियब तो ऐसे ऐसे आगे चल के और कुछ कइ दीहैं, तब का होई?" अब आवे दियो, मनाइत बाटी कि मान जाए ना, बदला उदला लिए भाई, बिना मतलब के झगड़ा लड़ाई अच्छा नाई लागत, फिर पुलिस केस होई, कोर्ट कचहरी होए तो अच्छा नाई लागत ना। लेकिन आज भइया बहुत सुकून में बैठा है, मोटकी यहाँ बाय नाई, नाई तो दुनिया भर के काम बतावेली। जान्यो, अब तोहरे लोग के हम काव बताई आपन दुख के हाल, लेकिन तोहरे ही लोग से बताइत है, आगे तक ना कहूँ पता लागे दिहो। भइया, बहुत परेशान होइ गए ही हम। बर्तन मजवावे, कपड़ा धोवावे, गोड़ हाथ कुल दबवावत बा। अरे, हम परेशान होइ गए ही। यह मना कहत है कि यका दइ दी तलाक और दूसर कइ ली बियाह, दूसर की आई तो के जाने सेवा करबे करी। राम राम हो बनवारी भइया, और कहो हाल चाल? यहाँ काहे बैठा हव आज माहुर रस खाए के? आइ गयो ससुर तू, आइ गयो? मने कहूँ चैन से रहे नाई देबो तू, हैं? अबहीं तक तो घरे आए के आग लगावत रहो, अब ससुर खरियाने में आए के बैठा है ई मड़ई पे, तो वहूँ आइ गयो तू। मने ते चाहत का है सुखवा? भइया क बात बनवारी भइया, तुहूँ तनिक तनिक बात कत्ती रिसियाई जात हौ। अरे हम तो हाल चाल लेवे कत्ती ऐसे चलाएन, हम कहेन देखी बनवारी भइया का करत हैं। आओ चलो चली चाय वाय पी के आवा जाए। बहुत सही बात कहे ते सुखवा, जिंदगी में तो पहली बार ते कहे है कि चलो चाय पी के आवा जाए और तै अपने पैसा से पियइबे। बनवारी भइया, ई बात हम नाई कहन है कि हम चाहवा पियाई। अरे हम कहन यहाँ बैठा हो, चलो चाय वाय पी आवा जाए। बक सारे दरिद्दर, तै सारे एक नंबर के दरिद्र है। हम तो कही अपने चाय पियइबे, ये ससुर आ हैं हमार पिए। बनवारी भइया, भौजी नाई देखाए परत ही, कहूँ गई ही का? मने तोहरे भौजी के पीछे हम घूमित हई का? हाँ, जाओ देखो तोहार भौजी कहाँ ही। भौजी के चमचा सारे। अरे हम तो तर गईनी हो, सुनर बर पैली हो, अपना राजाऊ के प्यार में संवर गईली हो। ए खुशी रहे न गंवारे, सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे। नाई भइया, ई बात एकदम गलत है। पियवा दुलारे उलारे नाई है। हमसे बर्तन मजावे, आय हाय रे झाड़ू पोछा करावे, आय हाय रे हमसे कपड़ा धोवावे, आय हाय रे चौआ चांगर खियावे, आय हाय रे हमसे गोड़ो दबवावे। बहुत सही बनवारी भइया, भौजी तुहसे ई कुल काम करावत ही तो बहुत बढ़िया करावत ही, काहे से कि तू और कौनो काम लायक रहिउ नाई का हो। हाँ, और कपड़ा धोवावत ही, बर्तन मजवावत ही, चौका बर्तन करावत ही, खाना वाना बनवावत ही, गोड़वो दबवावत ही, बहुत बढ़िया है। तोहरे लिए यह काम परफेक्ट है, काहे से तू और कौनो काम लायक हइयो नाई हो। देख सुखवा, जबान एकदम संभारे रहो, नाई हमसे बुरा केउ होई नाई हो, जान ले। नाई तुहसे बुरा सही में केउ गाँव में हइयो नाई है। 22 गाँव का पुरवा है ना, ये से तुहसे खराब केउ हइयो नाई है, बनवारी भइया। और कहो सुखे भइया, कैसे चलेउ? अब भौजी काव कही तुहसे, जैसे तोहरे घरे आईला, तैसे बनवारी भइया एकदम सीधा पानी लइके हमरे ऊपर चढ़ जाने। मने हम काव कइ दिहे है, कवन गलती और कौन बेजाह कइ दिहे बाटी, हैं? अरे कौनो कौनो गलत काम करा न तो इन्हें रोकीला नाई मनते, तब आए को है तुहसे कहि दीला, वही कत्ती है हमरे ऊपर एकदम भड़क जाने, हरदम जब देखो तब ये गरमाने रहत है हमरे ऊपर। मने हम काव बिगाड़े है इनके? छोड़ो भइया, वनके बात, हाँ, वनके बात कौनो माख ना किया करो, वनके माने कुछ नहीं। जब हमरे लगे आवत हो तू, आवो, चाय पानी। पानी पी के पकौड़ी कौड़ी खाए जावा करो, वनके माने कुछ नहीं। भैया, यह घर में तो एक पैसा की इज्जत नहीं रहि गए हमार, मने हमरे माने कुछ नहीं, देख लियो। अब बैठ के टुकुर टुकुर यहर वहर ना ताको, समझो? उठ के चलो और बर्तन जौन धरा बा ओका माजो, खाना बनाओ, समझो कि नहीं समझो? अरे झिनकू क अम्मा, सबके सामने ऐसे बेइज्जत नाई करे के चाही। बनवारी भैया, तू तो कहत रहो कि इतना इज्जत बनाई दिहे, इतना इज्जत बनाई दिहे कि 10 साल अगर केहू हमार इज्जत उछाले तो इज्जत कम नाई होई। अरे चुप रहो ससुरवा, तोका जरूरी है सारे बिचवा म ते घी डारे ले, हाँ? ऐसा है, जल्दी आओ, नहीं हम नहीं जानी, तब तू ही जानियो। अच्छा झिनकू क अम्मा, तू चलो, हम तनी मैदान कई के आई थे थोरे। ठीक बा, जल्दी आयो। कहो बनवारी भैया, तू तो बड़ी लंबी लंबी हाँकत रहो मर्दवा, कहत रहो कि हम कुछ नाई काम धाम करित हई, और यहाँ देखो भौजी तुहें डांट देती तो तोहार पैंट गीला होई जात है। देख सुखवा, तै जानत है ना, लेकिन और कहूँ हल्ला ना कर सारे, तै सारे एकदम नारद होई गए है। तब बनवारी भैया, चलो चाय वाय पी आवा जाए, तब चलो घरे जाओ, तब बनाओ खाना वाना। कहाँ रहि गए कलुआ? आवत तब सुखे के मजा निकरत अब्बे, बड़ा मजा हमार लियत है ये। अरे सुखे काका, अरे सुखे काका! का भइ रे कलुआ, तै तो सारे डरवाए दिहे हम्मे। का होई गे, कौनो आफत आई गे का? यतना हाफत डाफत आवत है दौड़त, का बात है रे? हाँ? अरे सुखे काका, गजब होई गए सुखे काका, गजब होई गए, गजब होई गए। अरे मने काव गजब होई गए, गौवा में आग लाग गए कि कौनो बात ही होई गए कि केहू झगड़ा लड़ाई होई गए, मने काव गजब होई गए, कुछ बतइबे तब ना जानब। अरे सुखे काका, कैसे बताई हम, बतावत हमरे बनत नाई बाय। अरे ससुरवा, बतइबे तब ना जानब। सुखे काका, लेकिन बताए दीत बाटी, लेकिन हमार नाव नाई आवे के चाही कहूँ कि कल्लुआ ई बात बताइन है, जान लियो। अरे ससुर, तू बतइबो पहिले कवन बात है। तो सुनो, दिल तोहार मजबूत है कि नाई मजबूत है? नाई मजबूत कई लियो। हम गए रहन डिब्बा लइके गन्ना के किनारे वहीं मैदान करे, वहीं देखन चंपा काकी गन्ना में से निकरी और एक ठू मनई और निकरा। अब दोनों जने वह गन्ना में का करत रहिन हम तो नाई जानी, लेकिन हम कहेन चली सुखे काका के बताई, नाई तो सुखे काका बर्बाद होई जइहें। अब तू चंपा काकी के पीछे पीछे लागो, देखो कौने लड़िका से मिलत ही, काहे से वह पूर्व वाले गौवा के एक ठू कौनो मनई रहा, घुघराल घुघराल बार रहा, और वही के हम देखेन है। हम कहेन जाई सुखे काका के बताई दी, नाई उनके जिंदगी बर्बाद होई जाई। सही बतावत है कलुआ, ऐसन बात अगर हमें पता चली गए तो चंपा के हम छोड़ देबी हो, जान लियो। बहुत विश्वास उनके ऊपर करे रहन, अगर चंपा ऐसन निकल गई तो समझ लियो तलाके हुई हमार। हाँ, थाना पुलिस जवन हुई वो अलग से हुई। मजाक तो नाई करत है ना कलुआ हमसे तैं? अब देखो सुखे काका, बतावे के हमार फर्ज रहा, हम कहेन लाओ बताई देई, नाई तो कहबो कि कलुआ देखी सो बताइस नाई। अब मानो चाहे ना मानो, हमार बतावे के काम रहा, हम बताए दिहन तुहे, आगाज कई दिहन, अब तू चाहे मानो चाहे ना मानो। सही बात है कल्लू, ई बात सही बाय। बनवारी भैया, तुहसे हाथ जोड़ित हई, कहूँ ई बात लीक ना करियो भैया। जाई हम पहिले पता लगाई, नाई तो बिना बातिक बात कई देबो तो गांव भर में हल्ला होई जाई, हमार बड़ी बेइज्जती होई। अच्छा बनवारी भैया, हम चलित हई, तुहसे बादे में मिलबै। सही बात है रे कलुआ, चंपवक सही देखे है तै गन्नवा खेतवा में? नाही बड़के बप्पा, तू समझत नाई हो बतिया। अब ये जइहें तो चंपा से होई झगड़ा दोनों जन से, तब इनके होई कुटाई और हमार होई जाई बदला पूरा। ये काव जाने रही कल्लू ऐसे इन्हें छोड़ दीहैं? अरे सपो मर जाई, लठियो नाई टूटी। हम जवन मेर के मनई होई कि इन्हें यहीं बैठे बैठे हम मार खवाई देबै। ये कल्लू कबहीं जाने नाई है। आओ चली बड़के बप्पा, बहुत तेज भूख लाग है, चलो कहूँ समोसा वमोसा खाए का आवा जाए। और सुखे के पिटाई तो निश्चित है। अब सुखे के पिटाई समोसा वमोसा खाए के तब चला जाए दिया खाए। मान गएन सारे तोका, ते कितना बड़ा कमीना है। हम कहत हार गएन कि रहई दे, रहई दे, ना झगड़ा लड़ाई कर, लेकिन तै सारे अपने आदत से बाज नाई आए। आखिरकार फंसाई दिहे सुखवा क, आज लतियाई जाई ऊ। अरे तो बड़के बप्पा, वो कल्लू से पंगा लिहे रहिन ना। FIR हम नाव करवाए रहिन, अब वनके एफआईआर नाई होई। अब वो जाए, आज चंपा काकी के चढ़ाई दिहे बाटी, चंपा काकियो से कहि दिहे है कि एक ठो बिटिहनी से सुखे काका खूब बतियावत हैं आजकल। अब बझाई दिहे दोनों जन के यहाँ झगड़ा, अब मजा निकरी, हमार बदलाव पूरा होइ जाई। अरे हो देखो, तोरे बाती के चक्कर में और सुखवा के बाती के चक्कर में हम आइ गएन। ये तोर बड़की अम्मा कहत रही कि जल्दी आओ, बर्तनवा माज के खाना वाना बनावे के है। जाए दे भइया, घरे चली, खाना वाना कुछ बनाई, नाहीं मोटकी तो जनते हो, एक काम नाई करी, ओ बैठी रही और ठंडी करियर परत बा भइया, बर्तन उर्तन मजवाई तो हम और कहूँ देखते हो हमार चेचिसिया कमजोरो बाय और कहूँ सर्दी वर्दी हमरे लाग गए ना तो कौनो डॉक्टर हमें नाई बचाए पाई। हाँ, तो भइया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। और आज हमरे चैनल पे जितना जने कमेंट करे हैं भइया बाबू, उनके नाव चलित है बोले कत्ती। तो भइया, अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, नीचे वीडियो जिज्जी, दूसरी वीडियो बनाकर, फिर से दूसरी वीडियो जिज्जी बनाकर डालें। आप लोगों की वीडियो बहुत अच्छी लगती है, वेरी नाइस वीडियो। अर्चना पांडे जी, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आकांक्षा सिंह जी ने कमेंट किया है अहमदाबाद से, लिखती हैं, बहुत बढ़िया कल्लू भैया। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दूसरा कमेंट अर्चना पांडे जी का आया है, लिखती हैं, जिज्जी सुखे को ऐसा नहीं करना चाहिए। ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, वेरी नाइस वीडियो। कल्लू जी, फुलगेना जी, बनवारी जी, वेरी नाइस, बहुत बढ़िया वीडियो बनाते हैं आप लोग, आप लोग की वीडियो बहुत अच्छी लगती है हमको। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। कादिर शेख जी ने कमेंट किया है, बच गए कल्लू तुम, नहीं तो बहुत कूटे जाते फुलगेना के चक्कर में, कूटे जाते। अच्छा किया सुखे से बदला लिए। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करने कत्ती आपका। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है मुंबई भांडुप से, लिखती हैं, वाह फुलगेना और कल्लू भैया, बहुत सुंदर गाना, फुलगेना गाना वेरी नाइस। बहुत अच्छा वीडियो आप लोग का लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीनाक्षी पांडे जी ने कमेंट किया है जौनपुर से, लिखती हैं कि मैं बहुत देखती हूँ आप लोग का वीडियो, मुझे बहुत पसंद है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दिलदार अहमद जी ने कमेंट किया है, कल्लू भैया मत जाओ उसके घर, नहीं तो मारे जाओगे। दिलदार अहमद दिल्ली से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। तारिक रजा जी ने कमेंट किया है, नाइस कॉमेडी, बहुत अच्छा कल्लू भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको। दयाराम जी लुधियाना से कमेंट करते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आलोक धुरिया जी ने कमेंट किया है भैया सऊदिया से, लिखते हैं, कल्लू भैया हमारा नाम आप बोलते नहीं हो, हम 10-12 वीडियो आपका रोज देखते हैं। बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करने के लिए, और हम आपका नाम जरूर बोलते रहेंगे। बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए। मीना वर्मा जी ने कमेंट किया है लखनऊ से, लिखती हैं, कल्लू ने जो फुलगेना के लिए गाना गाया है बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राजेश कुमार जी ने कमेंट किया है, बहुत अच्छा वीडियो लगा। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। ज्ञानवती शुक्ला जी ने कमेंट किया है प्रतापगढ़ से, लिखती हैं, बहुत अच्छा लगा वीडियो आपका। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, बड़की दीदी आपका वीडियो बहुत अच्छी है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आदर्श गुप्ता जी ने दिल्ली से कमेंट किया है, लिखते हैं, very nice video, very funny video. बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संतोष कुमार गुप्ता जी ने पटना से कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राजकुमार जी ने कमेंट किया है, बहुत बढ़िया वीडियो बनाते हो कल्लू भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अयूब खान जी ने कमेंट किया है दुबई से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। बाहुबली आराध्या झिनकू अल्लीपुर से लिखते हैं, वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छा कार्टून आप लोग बनाते हो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। रामू सिंह जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। बबलू कुमार जी ने यूपी जिला अंबेडकर नगर से कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने फैजाबाद से कमेंट किया है, कल्लू भैया आपका गाना बहुत अच्छा लगता है, आपका वीडियो बहुत जबरदस्त रहता है, जिस वीडियो में आप नहीं रहते हो मजा नहीं आता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद आसिफ जी ने कमेंट किया है, नाइस वीडियो कल्लू भाई आजमगढ़ से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गिरधारी लाल गुप्ता जी ने कमेंट किया है चूना वाले, वेरी नाइस वीडियो। सकरपार से बजरहवा सिद्धार्थ नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। बबीता सिंह जी ने कमेंट किया है, लिखती हैं, वाह, बहुत सुंदर वीडियो बनाए हैं कल्लू भैया आप। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। रीना यादव जी ने कमेंट किया है रतलाम से, लिखती हैं, कल्लू भाई, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, फुलगेना और भी सुंदर लगती है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।